आपन। अरे मोरे मैया रे। तोहरे चक्कर में करवा चौथ के ना हम मर जाब, ठीक हो? हमार हुआँ सांस फूलत रहा। मम्मी सरसों फैलावत ही, एक काम करत ही ना, इनसे बतियाइ लेत ही। करवा चौथ के शुभ मुहूर्त निकला जाता है ना, देख गाड़ू कजनी कहाँ बाटेन, कहिया ले आई। पहले फोन लगाई। हेलो। हेलो राजा। का रानी? हाँ, कहाँ बाट्या? बाटी हम घरे, तू कहाँ बाटू? हम छते बाटी। अरे टिलवा पे चढ़ का करता हो? अरे तिलवा पे चढ़ के का करता ही, सुना, आवा तू हमरे साथे करवा चौथ मनावई। अरे कैसे आई बतावा तू? कैसे आई का मतलब होत ही? राती में होई बना तो हम राती में आराम से पीछे से चढ़ चला छते, ठीक बा? अरे निबहरू, रात में नाई आवे का है, तोहे करवा चौथ मनावे ना, हमरे साथे दिन में मनावे का है। रात में हमार माई और बाबू मनही छते पे। अरे तो दिन में हम कैसे आउब? तोहार महतारी दुआरे के सामने बैठी रहत है, अपने हमका देख न लेंगे। देखा, हम उ कुल नाई जाने, तू कैसे आवे का है, कैसे नाई आवे का है, तोहार प्रॉब्लम आए, बस तोहे आज आवे का है, मतलब आवे का है, वो दिन में आवे का है। चला ठीक है, देखित कैसे आई थे, कौनो दिमाग लगाई थे। हाँ, तू चाहे जौन दिमाग लगाई पाओ लगावा, लेकिन जल्दी से जल्दी आवा। और शुभ मुहूर्त निकल गया ना तो सोच लिया, हम तोहार ना अशुभ मुहूर्त निकाल देब। चला ठीक है, आवत है। हाँ, रखा, जल्दी आवा। अब सेटिंग बोलाए बस जात जात, चाहे मारा जाए, चाहे हाथ गोड़ टूटे, चाहे हमार जान चली जाए। और जाब और जौन है करवा चौथ मनाए के रहब, चली देखित का होए। का दोस्त? का हो? तोहरे लगे यार आज जरूरी काम से जानते हैं, हमार दिमाग काम ना करता, हम टेंशन में बाटी। एक काम करा, 2 मीटर रस्सी ले ले, जा पेड़ में फांसी लगा के मर जा। अरे यार पागल, हम तोरे लगे अपन समस्या लेके आए, तू हमका मरे जुगाड़ बतावत है। जब समस्या बताउबे तबे समाधान बताउब ने। जानते हैं? हाँ। हमार सेटिंग बोलाए, जानते हैं, करवा चौथ मनावे बहुत दिन में, और ओकर मम्मी दुआरे के सामने बैठी रहतिन, तो कैसे हम ओकरे घरे जाई? कुछ दिमाग बतावा यार। बस ये इतनी बात है? हाँ। एक काम करा ना। बोला। साइकिल ले कबाड़ी वाला बन जाए, इधर उधर में रात रहा, ओकरे बाद जब मौका आए घर में हल जाए। यार एक नंबर जुगाड़ बताया जानते हैं। हाँ। ज्यादा कबाड़ी वाला बन के हर बार रौरियात रहा, जैसे मौका पावे ना घर में फाट पेरब। हाँ जा, अब जा। तू यार हमार सच्चा दोस्त है। हाँ जा, अब काम करे जा। काम करत रहा जानते हैं। हाँ। अब भाई अब एक बिगड़वा लेब जौन बनाया है। तब तो मार तार दतो तोड़ डारब हम। ठीक जाता ही। हाँ जा निकला। ससुरी के सेटिंग के चक्कर में जौन है, काव काव नाय करे के पड़त बाटे। उनका का पता, उ तो मुँह डलाए दिन कहीं, चाहे जैसे आवा, हम कुछ ना जानित। अब हम चाहे लात खाई, चाहे घूसा खाई, चाहे हमार हाथ गोड़ टूटे, हमका जाए के बा, जाए के बा। चलते देखित का होत है। ए, कबाड़ वाला आ गया है आपके गांव में। अरे अम्मा, कुछ कबाड़ वाड़ बा का हो? नाई भैया, हमरे यहाँ कबाड़ नाई ना, जा दूसर दुआर देखा। रुका, तोहका ना पता, हम देख लेते ही। कहाँ चला है? हियाँ आवा, हियाँ आवा। घर दुआर हमार है, तोहका ज्यादा पता बा, मुँह उठाए चला जाता हमरे घरे में। तो माला जपत हौ, तोहका का पता, हम जाब अच्छे से तोरे घरे में, बढ़िया से फर्स्ट क्लास हल के देख लेब, कुछ बाकी नाई बे। जब कहि देहे नाई बे ना, तो नाई बाटे, निकल नहीं ऐसे। अरे अम्मा, जनतू है ना, सबेरे से हमार बोहनी नाई भे, गरीब आदमी है, कुछ हमारो पेट के पालन पोषण करे के लिए कबाड़ हेरई दे। अरे तो का हम ठीका लेहे है, गरीब आदमी है, तोहका हमरे घर देखान है? अम्मा बताओ, ई के है? हम तोहार मौसा ही। ए नदिगाड़ू, का जानी कहाँ से आई है, मौसा बना है, चला जाए ऐसे। अरे तेनके आँखी से ना दिखात बा, कबाड़ लादे बाटी, हम कबाड़ी है, का पूछत हईन? अरे तू लड़किया हवे ने। हाँ तो 1 मिनट रुका, हम देख के आवत ही। हे नदिगाड़ू, तू बड़का कबाड़ लेबा, ई लठी के मार के ना तो बड़का कबाड़ दे। भाग इस भाग। ससुर जवन प्लान बताए बाटे, हम लात खाए लेब, उन्ने हमका मार देंगे। अब चलते ना, हम खुदे अपन दिमाग लगाई थे, अब इनका चली ससुर को हम बताई थे जौन प्लान बताए बाटे उल्टा सीधे। ये ससुर जौन प्लान बताए ना तो लात खाए जाए तो ऊपर से उन्ने बांध के मारते हैं हमका। अब चली थे इनका ससुर को हम बताई थे, इनका प्लान काम ना के बा, बड़का प्लान वाला भर है। का यार भाई, कौन प्लान बताया रहा, बच गया नहीं, मार खाए गए होइत। काम नाई भे? अरे कौनो काम नाई भे, 20 दाईं जानते हैं। हाँ। ओकरे घर हम हलाई हलाई केहे, लेकिन ओकर महतरिया, ओकर बहनिया ने बहुत चालू हन जानते हैं, उन्हन लाठी लेके हमका दौड़ाए ले रहिन। तब अब का करबे? का करब, तोहार प्लान काम ना के, ठीक हो, चला हम अपन प्लान बनावत है, आवा। चला। आवा। आवा। केस यार, साड़ी ओड़ी ली ना, हमरे समझ के बाहर बा। चुपचाप चला, हमका साड़ी पहनावा बस, ठीक बा? आवा, अबे बताइत बाद में। चला। आवा। आवई। ई बताओ, अच्छा लागत है कि नहीं? एक नंबर लागत है तू। और जानता है, अगर लड़की होत ना, तोहन से हम बियाह करित। अरे ससुर, अगर हाफ्टा मारे तो लड़की और लड़के में अंतर ना दिखात बा। अरे जानता ही लड़किया है तू। हाँ तो चुप रहो, जो अपने घरे भाग। अपने साथ हो ना लिया चलबे? अरे ससुर, सेटिंग हमारे, हम जाब, तू जाबा वहीं? काम निकर के बिसर जाता है तू। अरे जाता यार भाई, जा। ठीक, जाता ही है। जा भाई, आई था। बहुत हाथ खजुआत है ने, लागत है पैसा मिले। अगर 2-4 करोड़ रुपये मिल जात ना, हमार जिंदगी सुधर जात। हे बहिनी, हे, हे, के हू? बिना पूछे छोरे हमरे घर में हिली जात हू है। अरे मम्मी, हमार सहेली है, इनका अंदर जाए दिया। अरे तोहार सहेली है, बताउतो ना है, कुछ बोलतो ना है, और कैसे इतना लंबा घूंघट काढ़े हैं? अरे अपने ससुरे में रहा थी ना, ससुरे से आई हमसे मिले बरे। तो बोलती नलती नाई का? बोला थी, लेकिन ना सबके सामने बहुत शर्मा थी। अच्छा ठीक बाटे। हाँ। अच्छा दीदी, बताओ के है? ये हमार सहेली है। तो कैसे इतना बड़ा बंडी पहने हैं? अरे उ ना अपन शरीर मुँह ने ढाके रहत हिन, अपन एको अंग दिखौती नाही कहूँ, समझू? अच्छा। समझबू बुझबू है ये ना, डब कैसे बंडी पहने हैं, नहीं से कढ़ाई। अच्छा ठीक बोली, ये जो पानी वानी पिया का। हाँ, हाँ। जा, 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 खुश रहा, जा। खुश रहा, खुश रहा, दुइ चार लड़कियाँ होई। अरे खुश रहा, खुश रहा, जा। चला यार, चला, घर में चलबू बहिनी, तू गजब गोड़ ओड़ धरत या, नमस्ते ना कह तू। का तय मुँह बनाए है? हमार गोड़वा नाई धरे। आए धरा ले तुम आई। अच्छा, तू धइला? सहूर नाई बाटे, इनकर गोड़वा नाई धरन, बीता भरे खाई नाई, गोड़ धरावत हिन है, माई हमार। का एका बंद करता हूँ? अरे नदीगाड़ू, अगर दरवाजा बंद ना करब ना, हमार माई आ जाई अंदर, और अगर अंदर आ जाई, जनते हैं का, तोहार कुटम्मस होई जाए। अरे जल्दी चल, अब इंतजार नहीं होत रानी। हाँ, जल्दी चल अंगना में, जल्दी। रानी, एक पप्पी दे दे तू। अरे अब तो नदीगाड़ू पप्पी वहीं देब तो का हम। अब राजा हो, एक काम करो, तू ही बैठ जा, हम जल्दी जाए तनी लिपस्टिक उपिस्टिक लगाई, सामान लेके कुल आवत ही। अरे तो पहले ना लगाए पाए रहू? पहले कैसे लगा ली, माई बाबू के शक न हो जाए का? हाँ, जा जल्दी आओ तैयार होके। तू बैठे, जल्दी हम आवत ही तैयार। हाँ, तुरंत आओ। आज राजा मजा आए, फर्स्ट क्लास जो है करवा चौथ मनाउब, ओकरे बाद मिल उल के बढ़िया से फर्स्ट क्लास तब जाब। या तेरी के लाल लाल ड्रेस पहिन लेहे बाटी, वहाँ ओढ़ लेबा चुनरी, ओकरे बाद में पाउडर त लगाए लेहे बाटी, बढ़िया मोट के काजर लगाए लेत ही, लिपस्टिक लगाए के, या तेरी के जाबे जब एक बार देखी राजा ना, एकदम फिदा हो जाई। आज त हम चलना मुँह देखिन लेब, चाहे जोन होई। चलना के था बरे खरीदे बाटी मुँह देखे बरे। काजर होई गवा, जल्दी लिपस्टिक लगाई ले, ओकरे बाद में चुनरी उनरी ओढ़ के निकल जाई। लिपस्टिकियो खतम होइ गया है। काउ बताई, मेरे पास पैसवा ही नाहीं रहन, नाहीं त नया नया कुछ सामान खरीद लेत। इनका नदीगाड़ू कहत रहे, कुछ पैसा भेज देते जो नाहीं, नया नया सामान खरीद लेत, कहेन जनते बाटू। अब एक कमात धमात नाई बाटी, हम घरे रही थी, कहाँ पैसा पाई, माई बाबू के ऊपर जीत ही हम जिंदगी। त हम कहे, कौनो बात नाई ने, ऐसे ऐसे ही। अरे जल्दी से अबू, काउ करता हूँ? हाँ, हाँ, आवत है, बस 2 मिनट वेट करा। जल्दी आवा। अरे आवत है, लिपस्टिक लगा दे, नदीगाड़ू तोरे चक्कर लिपस्टिक हमार फैल गया, समझा कि नहीं? बहुत जल्दी इनका लगी बाटे ना, इनका का पता हम मेहरारू है, जब तक ना बढ़िया से खूब सज धज न लेब ना, तब तक हम निकलब ना चाही ना, पूरा रात होइ जाई। अरे जल्दी आवा, इंतजार नाहीं होत बा हमसे। अरे इंतजार जैसे इतना देर, वैसे 5 मिनट राजा और करा। अरे भाई, केहू आ जाए अंदर में, बड़का करवा चौथ हो जाए। बस, बस, होइ गया। करनी कौन लिपस्टिक लगती हूँ नाइने। जल्दी से नथुनी उथुनी पहिन ली। इतना नीक नीक हम पहिले से खरीद के पूरा व्यवस्था रखे रहे, जानत रहे ना, नदीगाड़ू कुछ देवही हइये ना, एसी अच्छा है अपन पहिले से खरीद उरीद के रखे रही। करवा चौथ के प्लान त हम पहिले ही से बनाई लेहे रहे हैं, इनका बताए भर नाई रहे हैं बस। उनका त लागत है खाली जइहीं, ऐसे सूट पहिन के चुनरी ओढ़ के चली अइहीं, लेकिन ये नाई जनतिन कि हम पूरे तैयारी से आई ही। हाँ, लथीवा हमार कहाँ चली गई? निकल, निकल, निकल। यार, देखिए, का नथिया लेहे रहे हम। एक बार जौन चीज हम देखी थी ना, चाहे लाख रुपये क होए, ओका हम लइके छोड़ी थी, त लइके छोड़ी थी। लगवाओ साबुन ना हमरे। लग गा। बिंदी लगाई ली। जहिया एक बार देखई ना, त गिरते मान बेहोश होइ जाई। और कुछ तो बाकी ना बा। हाँ, होइ गवा। चुनरी ओढ़ ले, थाली ले ले। अरे अबू, जल्दी से काव करता हूँ? हाँ, आई गे। आई गो चमेला? हाँ, खड़ा हो। खड़ा का करबो, इसे बैठा के पूजा कैले? अरे, करवा चौथ के पूजा बैठाए के ना होत, खड़ा होके पूजा किया जाते। थक गए। थक गा, हाँ? काउ करे, हाँ? अरे, आवत, आवत थक गए। अरे, खड़ा होते मर्दे। ला, पकड़ेगा। ई का करता हो? अरे चंद्रमा के जल देता ही। अरे पगलेट हो, चंद्रमा के जल दे जात है? पगलेट हा का, पहले चंद्रमा भगवान के जल दई, ओकरे बाद तोहरे बारे में कुछ करब हम। चला ठीक बा, चला। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। शादी के पहले ई सब करब जरूरी रहा? काहे, तोका हम अपने दिल दिमाग से हर जगह ना अपन पति मान ले हई। अपन पति मान ले हो? हाँ। और तोका धोखा देते भाग जब तब का करबू? धोखा दे के बारे में ना हमें सोचा जिन राजा, नाहीं त तोरे घरे तक आउ घसीटत की मारब तू यहाँ। और जब हम घरे रहबे नहीं करब तब का करबू? कैसे ना रहबा? तोहार पूरा अता पता जता पूरा छान मार लेब। हम तो मिलब ना, हमरे भाई से बियाह कैले हो। कैसे? हमरे भाई से। का तोरे भाई से बियाह कैले? हम भाग लेब। मतलब करवा चौथ तोरे साथे, बियाह तोरे भाई के साथे? जौन करे के भाई कर जल्दी। हाँ, ठीक बा, ठीक बा। जल्दी करा, लेट ना करा भाई। हाँ, ठीक बा। ई का बा? ई का बा? आरती उतारत है, और का बा? तो पूजा कब होए? होए। का देखत हऊ? चंद्रमा देखत हई। एकदम से पगलेट हऊ का? का बा? दिने में कहाँ चंद्रमा आए? सूर्य आए, घाम, घाम। हाँ, तो वही घमो ही देखत हई। तो फिर ऐसे बोला ना। हाँ, अब देख ले तोका। अब बहुत खुश लागत हऊ ना? हाँ। जल्दी तोरे जिंदगी में ना राहु केतु आवे वाला बा। राहु केतु? हाँ। ई का होते हो? मतलब दुख आवे वाला बा। ला, गुड़ खा। अच्छा, ई बतावा। हाँ। गुड़ खिया जात करवा चौथ में, तोरे पास मिठाई नहीं रही? तो मिठाई तो लेके आई, हाँ। ए बिट्टी, खोल कबाड़ के। अम्मा, अब का करी नदीगाड़ू, अम्मा हमरे दरवाजा पीटत ना। तो हम का करी, बोलाए तो तू जाने। अरे तोका कहाँ छिपाई हम? एक काम करा, तू जल्दी से हमें पानी पियाओ। पानी पिए, पानी पिए, हाँ। पानी पिए। रुका, रुका, एक पकड़ा। हाँ। रुका, पकड़ा, पकड़ा। हाँ। तोहरे लिए ना गिफ्टवा लाई है। कौन गिफ्ट? अरे, तहखाना में छुपाए है, ले पकड़ा। अरे मोरी मैया, कौने जगह छुपाए रहा हो एका? अपने तहखाना में छुपा के ले आई है। बदबू आवता। तोहरे अम्मा का करी, जल्दी देखा। कुल छोड़ा। हे भगवान, का करी, हमार दिमाग नहीं काम करता है। नदीगाड़ू अगर आज हम पकड़ा ना तो कदाई दही बल भी कूटब हम। एका ले ले ना, जान जाई। एका ले ली, एक काम करा, तू चला हमरे भूसा लेके, हम जल्दी से लुक जा, दौड़ के चला। नदीगाड़ू जल्दी चला तू, आज तोहरे चलते ना बवाल हो जाए, बवाल। एक काम कर, तोका भूसा ले घर में फेंक देता ही, बैठा रहा, ठीक है? और जब तक जल्दी खोलबे, का करत है? हाँ माई, आवत है, चाय बनावत ही। जब तक हम तोका ना बुलाई ना, तब तक बहरे निकल के आया जिन। जल्दी करो, जा, जल्दी। खोल रे जल्दी, नाहीं तोड़ देबे मैं कवाड़ी। हाँ माई। का रे, का करत है 3 घंटा से? कुछ तो नाहीं। अउ कस बड़ा सजी बजी है? उ बताई ना माई, आज हमार बहुत दिन के बाद ना सजे के मन करत रहा, हम कहे सज धज के देखी कैसे लागी थी। वैसे माई हम कैसे लागत ही? नीक लागत हू है, यही करत हू लागत, तब लेट करू का दरवाजा खोले में? हाँ, हाँ। सजाई बजाई में बड़ा निक लागत है। भैंस जौन है भुखान मुँह होकड़त है, भूसा निकारे के बाटे। चला। भूसा? हाँ, भूसा निकारे के, भैंसी कोड़ डावे के। चल जल्दी से, चल निकार। आवा, ठीक बा। आओ जल्दी से भूसा निकाल, कोड़ डार। अरे माई, का तू परेशान होत हो बुढ़ाई दाई? तोहरा बिटिया के रहत बे तू चलबू गोरू कोड़ डालबू, गोरू कोड़ खियाबू। हम का मर गई यही? हम ना गोरू खियाई सके? हाँ, खियाई सकत तू, कब्बे से चिल्लात ही है, भूसवा निकाल के। भूसवा के पीछे का तू परी बाटू बार बार भूसवा, भूसवा, भूसवा। तू खाबू का? नहीं, जा खा, जा, जा खा। अरे खोला, भूसा निकाले लग जाए के दावा जौन है, भैंस कब्बे से चोकरत है। देखा माई, तोहार ना बुढ़ाई शरीर या, तू ज्यादा फाई फाई जिन करा करा। एक काम करा, तू जा खटिया पर आराम से अपन बैठा, मौजत रहा। हम भैंसी कोयर डाल देब, गोबर काढ़ देब, भैंसी खियाई देब, चलाई देब, कुल कई देब, सारा काम हम करब और हमार माई आराम से बैठे। अच्छा चला ठीक बा। हाँ। बस दरवाजा पीटत पीटत ना हाथ हमार पिराए लाग है। अरे तो माई देखत हूँ कैसन सजत बजत रहे हैं। सजत बजत हूँ, निक लागत हूँ। अच्छा ई बता। हाँ। जौन तोर सहेलिया आ रही कहाँ गई? सहेलिया? हाँ। वो बाथरूम में गई, ओकर पेटवा ना खराब होई गवा बाटे। अच्छा चला ठीक बा, लेकिन भुसवा निकाल ले, हम जाई। तू जा, हम निकाल लेब। देखा माई, अब हाँ तू अंदर जाबू, बेवजह तोरे निकुरवा में आँखी में कुल भूसा भर जाए, तोहार आँख गड़ाई लागे, त लई चला डॉक्टर खींची चिरवा फरवा आँखी, त का अच्छी बात है? हाँ, सही कहत हऊ। ठीक बा, हम जात हई, लेकिन लई आवा जल्दी से डावा कोई हाँ, रोका। जा, जा, जा माई, मौजा, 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 हाँ। मौजा। हे भगवान, अबहीं माई अगर दरवाजा खोल लेती ना, त समझा बवाले बवाल रहत। हमहू पकड़ी जात, ऊपर से नदीगाड़ू के ना, इतना मारतेन, इतना मारतेन, भाई बाप हमार मिल मिल के ना, इनकर हेलुआ लपसी बनाई देतेन। और साथे साथे हमार माई हमें काट काट के ना बोरी भर के फेंक देत। जितना हमार माई दुलार करे बा ना, उतने हमार माई पतन कई डावत हमार पूरा। मारा गइन माई, देखी नदीगाड़ा मरा कि बचा। ई का हालत बनाई है बाटे तू आपन? अरे मोरे मैया रे। तोहरे चक्कर में करवा चौथ के ना हम मर जाब, ठीक हो? हमारे वहाँ सांस फूलत रहा। अरे उ कुल छोड़ा, जानता, हमें बहुत ज्यादा खुशी मिला करवा चौथ मनाए तोरे साथे। अरे तोहरे माई आई ही बोलत रहन जानता हूँ। हाँ। और डरिए के मारा हमारे से चौंक लेत रहा, हम अपने बड़े कुल भुसवा उसवा डाल ले ना, हम सोचे अगर दरवाजा खोले जाइए हमका देख नहीं पावे। अरे तो हम रहे ना संभारे बरे, कैसे कैसे संभारे नदीगाड़ू, जानता है तोरे चक्कर में ना बवाल हो जात। अगर हमरे माई बाबू को पता चल जात ना तो यहाँ जिंदा ना जाता, तोहर यहाँ से लहास उठ के जाता ही। अरे हम वैसे मर जाए, ठीक बा, हमारे यहाँ सांस फूलत रहा, हर साल फिर मनाऊ तू बड़का करवा चौथ। हम तोका मरे ना दे, तू मर जाता तो हम तोहार फोटो देखते करवा चौथ मनाई। चला, ठीक बा। एक काम करा स्वामी, तू जल्दी से ना हियाँ से एक दो तीन भाग ले जल्दी से। अगर हमारे माई बाबू केउ भी देख ले ना तो कहीं पेड़ में बांध के नंगा कइके मरिहैं, हम ना जानित फिर। चल ठीक, चल जल्दी जा। जल्दी भागा तू, जल्दी जा, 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 जा। हे भगवान, भले नदीगाड़ू चला गए, अबहीं हमरे ना दिल में थोड़ा सुकून शांति आए। आवै माई, अब चाहे जितना भूसा लग जाए, चाहे जितना गोरू डाले, हमें ना गोरू खिया गए, इनकर गोरू कुल उफर के पाटी जाए। हमार बिटिया भैया बड़ी निक बाटई, कहेस माई जा तू खटिए बैठ के मौज मारा, हम भूसा निकार के भैंसी कोर पानी कुल कई देब। भगवान चार दिन लेटई दे, लेकिन बिटिये दे तो ऐसे ही बिटिये दे, जहिये पूरा काम काज घरे के संभारे रहै, करत रहै। अब महतारी के, अरे माई रे, आय कौन है रे? ए, कौन है? बिट्टी कहाँ गए? जल्दी आओ रे। ए बिट्टी, कहाँ गई? मर गई हो, निकाल जल्दी। अरे माई रे। का हो माई, के बोरिया के पहने हो एकदम? का रे, कौन हमका मार के गई है, देखे हैं? ऐसन पूछो तो जिस तरह हम तो लगा बैठी रहे, कौन मार के गई? हम देखे के नहीं, ठीक है? अरे तू का करे, देखबे करबू, तू तो घूमे से खलियन पबू माई ने। मार के हमार गर्दन एकदम तोड़ देस। का चिल्लात हो? का जानी कवन बोरा उठाई के हमका मार के हमार गर्दनवा तोड़ देस, बहुत पिरात बा। तै का करत रहे, भुसवा डाए कि नहीं? हम भूसा उसा ना डालब, जाए के अपन डाल ले भूसा उसा, समझो कि नहीं, तोर नौकरानी ना होई। हो देखला, अब ले कहिन माई जा तू खटिए बैठ के मौज मारा, हम गोरू खिया ले, भैंस खिया ले, वहीं का भरे। आहाहाहा, तू बैठ के मौज मरबू और हम चली जाना भैंस के कोयर पानी करे। बुढ़ापा हो ना, ई कुल तोहार काम है, हमार काम है आटे खाली घर के बर्तन चूल्हा करब, तोहार काम है भैंसी गोरू कुल करा, हम कुछ ना करब काम धाम। त माई का करे, हमका कहू है? हमार मूड बदल गया बा। इनकर मूड बदल गया बा, परगे परगे इनकर मूडे बदलत है हो। जब हम परगे परगे बदल सके तो मूड आटई। अच्छा, ई बता, तोर सहेलिया कहाँ गई? सहेलिया? हाँ। हाँ, उ तो कब्बे चली गई। का रे, हम यहीं बैठी है, कौनी कहीं गई, हम देख नहीं पाए। पिछवा वाले मोहरिया के चली गई ही। चला ठीक है। केस घड़ी ओड़ी लगावत हूँ माई तू, एकदम लवंडी बनाई चाहत हूँ। त काउ करी, काम धंधा ना रहा, बैठी है लगा ले, टाइम देखे भी तो हमार टाइम बीतत ना है वैसे बिना घड़ी लगाए। पहले सुना बूढ़ा, अब पता न कौन बोरिया उठा के मार के चला गए, एको दिन ऐसे नटई चाप देना एकदम ऐसे। तोहरे से एक सहूर है, तू सब माई पे ध्यान देबे ना कर तू। का माँ ध्यान ना दे, ऐसे लाग कि तोके ऐसे पकड़ के बैठी रही हमेशा। हाँ, तो कौन मार लड़ी ढकेले हो, पकड़ के बैठी रह तू, गोड़ हाथ दबाऊ काहे नाई? का तो ना गोड़ हाथ ना तार गटइये दबाए देती है अब भाई। देखा तो माई, देखा तो कैसे पाँच हाथ तक जबान चलती है। इनका ये पढ़ावत लिखावत बाटू के पीछे पैसा बर्बाद करती है। बोले ढंग नाई ना। आज तक ना हम तोसे कहूँ ऊंची आवाज में बात ना करे और एकर हिम्मत देखा नान के भितिंगी भरे बा, तोसे कैसे बतिया दिया? दुइ के दुनो जनी वैसे हाथ गऊ, केहू जनी कम नाई हाथ गऊ है। काहे भैंसी कोयर पानी डावे के, कहू माई जा तू बैठे आराम करा, हम डाई देब। अब वहीं कहत हूँ जा तू खुदे कई ले। हाँ, तो और का, ई कुल ना बुढ़ापन के काम में भैंसी खियाओ, पियाओ, बांधब, छोड़ब। हमार सबके जौन काम है बर्तन चूल्हा करब, उ कई लेत ही आपन। कई लेत ही आपन। तू खाना बनवा, ए जौन आए भैंस चरावे जही भियानु से। अरे जाबे भैंस चरावे, ठीक है, हम ना जाबे। दिन भर खाली घूमत हो, खाली घूमबो। और का? और का? ये सहूर सीखू, माई से जवन आए जबान लड़ाऊ, जाबू भतारे खिए ना त काम दे तो का खब। बूढ़ा नहीं तो एको दिन ना तार चुड़िया फूट जाए जौन हमका मारत हूँ। हमार फूटे दिन हम दूसर लाई ले भाई। का खड़ी हो देखत हूँ? का करी? जाए काम करा और का करबू? काम ना करब। भाई से ना होकड़त जाए खाए बरे, पहले जाओ को कोई डाला सीधे जा। हम जाई, अब तू हमका अढ़ाउबू? तब की कढ़ाई? आ जाई खे नथिये फथिये जौन पहिने हो ना, निकाल के का धाई दे, नहीं तो रान पड़ोस देखी ना, कहीं ओकर बिटियो बिना बियाहे के सजी बाटे, जैसे बियाह होई गो बाटे। हे माई, हे माई, हमार बियाह करवाई दे। हाँ? बियाह हमार करवाई दे। हे भगवान हो, सत्यानाश हो, ऐसन ऐसन बिटिये के माई से कहथिन, "माई, हमार बियाह करवाई दे।" हे माई, जब दीदी के बियाह होई ना, हम जीजे के चप्पल चोरउबै। चप्पल ना माई, जूता चोराई जात है। हाँ, जूता चोरउबै, 50,000 मांगब। अच्छा जा, मुँह बनाए हो 50,000 ला, जा काम करा, तू जा काम करा। हाँ, जा, तही ना का चलना, तो तू पसरा ही भैंस की तरह। हाँ, निहरबू।